केतनी अकिलिया बताई रजऊ, हो तुहै केतनी अकिलिया बताई रजऊ। एक दिन कहन हमका मेला घुमाई दा, अरे एक दिन कहन हमका मेला घुमाई दा। अपने गौंवा कई बजरिया देखाया रजऊ, हो अपने गौंवा कई बजरिया देखाया रजऊ। तुहै केतनी अकिलिया बताई रजऊ, हो तुहै केतनी अकिलिया बताई रजऊ। सही कहत हई बहिनी, मनसेधू त हम एकदम बहुतै नालायक पाइ गए हई। हाँ? इहै जान लिया बहिनी, दहिजरू के पूत से हमार जीव जरि जात बा, जीव। देखत यहाँ बहिनी, हमरे पटीदार दिन क दिन आगे बढ़तै चला जात हैं। हो देखा, हमरे छोटकनू बम्बई कमाए कमाए गाड़ी खरीद लिहिन, दुई तल्ला मकान बनवाए लिहिन। ये बहिनी, और का कही, अब की ट्रैक्टरवा खरीद लिहिन। अब हमरे एक जने है भगवती का लूटू, वनके कमाहिम तो आग लाग गए बा बहिनी, आग। पहिली बात तो बहिनी वनके गाँव छोड़ के जाइन का नाई मन कहत। तब की बहिनी महीना भर नाटक केहे रहन है, तब कहूँ बम्बई जाए ताए कन्हुआन रहे। मार गरियाए बहिनी कैसे कैसे पठाए रहन बम्बई। मुला बहिनी हैया काटा एक्को महीना नाई टिहिता, फिर भागी आवा यही गँवई में। काव करी बहिनी, हम तो एकदम बहुत परेशान होइ गए हैं यही मनसेधू से। ई बतावा बहिनी, चार पैसा ना कमइहैं बहिरे जाए के, त घर गिरस्ती कैसे चली? ये खेती बारी से गुजारा हुए वाला बा? खेती बारी से बहिनी गुजारा ना हुए वाला। जतना निखरत है बहिनी, वतना लागत ही लगावे क परि जात है। जवन धान गोहूँ होबो करत है, बस खाइन पिए भर का हुआत है। अब खेती बारी कइके बहिनी खाली पेट मनई पाली सकत है, बाकी कौनो बढ़ोतरी हुअती नाई। कि तो बहिनी 40-50 बीघा अधिया लइ लिए, अब बोए दिए गन्ना। मान थई बहिनी 50,000 खर्चा लाग जाए तो कम से कम 50,000 तो बचे। मुला काव कही बहिनी, हमरे एक जने दहिजरू का पूत उहव नाई कई पउते। अरे बहिनी, हमरे देवरनिया केरा का खेती करे बा। यस नीक नीक केरा फरा बा बहिनी, यस नीक नीक केरा कि तुहसे काव बताई। कुछ नाई बहिनी, त बीसन हजार रुपया यही घरहिन बैठे बैठे कमाई लिहिस हमार देवरनिया। हाँ बहिनी, सही कहत है। अब यही बगलिए रहि के बहिनी हम कुछ नाई कई पायन। मुला बहिनी, अब हम उनके दहिजरू के पूत के भरोसा न रहा। यह देखा, हम गए रहन बाजारी और केरा के पेड़ खरीद के लावत है। अब बढ़िया अच्छा वाला पेड़ लाए है। महीने भर में बहिनी फरई लागे, महीने भर में। बहुत ललका भतार काटो घमंड करती रहिन अपने केरा पे। चलत हई हमहू बैठाउब वहीं बगलिए आपन केरा, जौने देखि देखि अखिया उल्टे वकै। हाँ? अच्छा जाई बहिनी, जाई समकेरे लगाए दी केरवा। आज के तीसरे दिन बहिनी केरा खाए के मिली जाए। जल्दी जाई बैठाए दी बहिनी, जौने केहू देखई ना पावे। अरे बड़की जीजी, ई का बा? केरा के पेड़ बैठावे जाती है का? अरे मोरी बहिनी, जौने का डरी रहा उहै भवा। जतने सोचती रहन कि चटकिलिया ना भेटाए, तवनी भतार काटी एकदम अगवई आए के खड़ी होई गई। अब तो बहिनी होइगा कल्याण। एकरे भतार काटी का टोका पारा नाय जात। अब कुछ न कुछ गड़बड़ाई होए बहिनी, चाहे देख लिहू। बहुत खराब नजर बा एकै भतार काटी के। ना राम करे केहू के टोना लगाए दिए और ना राम करे केहू की टोकी दिए। जान लिया बहिनी, फिर काम पूरा होए के नाई ना। अरे जीजी, बोलत ही नाय है, बताए होतू तो हमहू चली होइत बजरिया, हमहू खरीद लाए होइत केरवा के पेड़वा। हाँ, काहे से हमरन बताए कुली टहली करत हू तू? अरे तुम तो नाय हमका कुछ बताऊ तू, तो हमरे काहे आँधी आए बा, चलब हम तुहे बताउब। हाँ? अरे मोरी मैया रे, काहे केतना ऐंठत यह बड़की जिज्जी? हम तो बस यह पूछत है कि केरा के पेड़ बैठावे जाती है जिज्जी। अरे तुहे नाय जनात बा कि जब पेड़वा लइके जाती है तो का ओका बैठाई है कि ओका साग बनाई है? आई जरा जाए बहिनी, राही बाटे, केहू से बोलायु लायक नाई ना। नाही, केहू साइत सगुन से जात बा त तुहे टोकब जरूरी रहत है। मारी भर भंड खाई के धई दिहु। हटा बगल हुआ हमरे अगवा से। मारी से एकदम मूड खराब कई दिहिस। देखत यह बहिनी, खाली पूछबै किहन, मोटका वन्ना से ऐंठै लागिन। जाई देखी तो कहाँ लगावत यह मोटका केरवा के पेड़वा। बड़े घमंडे में जाती है मोटका। इनका घमंड निखारब हम जरूर कहियो न कहियो। या यही चलते ही बहिनी लगाए दियो। अब बढ़िया जगह पे लगाए है, बढ़िया केरा फरे हम। देखती हा बहिनी, देखती हा, हमरे देवरनिया त पूरा बगैचवा ही लगाए डाए बाय। बहु रुपया कमाए डावत बिया बहिनी यही केरवा में, बहु रुपया। मुला बहिनी, अब हमहू धीरे धीरे शुरू करब केरा वाला बिजनेस। पहिले एक ठो बैठाए के बहिनी ट्राई कैली, ट्रेनिंग लै ली खूब बढ़िया से, तब वही लागे 8-10 ठो मंगाई इकट्ठे। ले बहिनी, अब तो बैठाए दिहन, चलिए अब आपन टहली देखी, बिहान फिर आए के देखब। अच्छा, त मोटका हियाँ लगाए जाती है केरवा के पेड़वा। रहा मोटका, कि तो हमही रहब, कि तो तोहार केरवा के पेड़वा ही रहे। अइसन आग लगाउब अब्बै देवरनिया से तोहरे, कि तोहार केरा का पेड़ कहाँ चला जाए पता ही नाहीं ना। दखिनहा, हे दखिनहा। का बा हो चटकीला जिज्जी? अरे बहिनी, तू तो एकदम घरहिन में घुसरी रहत हू। बहिरे का हुअत बा, तुहे कुछ पता रहत है? कौनो खबर ही रखत हू? अरे चटकीला जिज्जी, का होई गवा? अबहीं ये तो हम भितरिया गयन, एकरे पहिलवा तो हम यही बहरवा ही रहन है। हे यह देखा, ई केरवा के पेड़वा के लगाए के गा बा हियाँ? अरे मोरी मैया, ई हमरे जमीनिया में केरवा के पेड़वा के लगाए के चला गा? देखा दखिनहा बहिनी, अगर तू हमार नाव न लिया तो हम बताई कि के लगाए के गा बाय। नाही, नाही, चटकीला जिज्जी, हम तोहार नाव एक्को दाई न लियब। बतावा तू के लगाए के गा बा? ए दखिनहा बहिनी, वनही तोहार बड़की जेठान मोटका, वनही मोटका आई रही लगाए के गई हूँ। अच्छा, मोटका का हिम्मत कैसे कहिस हमरे हिस्सा में आए के केरा का पेड़ लगाए के चली गई? तू ही बतावा हो चटकीला जिज्जी, तू ही बतावा हो चटकीला जिज्जी, जब उनका हिस्सा अलग होए गा बा, हमार हिस्सा अलग होए गा बा, त का करे में हमरे में लाए के बैठाई गई? और का रे दखिनाही, जवन बैठावे खुआ में अपने हिस्सा में बैठावे। ई काम त भाई गलत बा, सरासर गलत बा। राम धे दखिनाही, तोरी जगह पर अगर हम होइती ना, त उखाड़ के पेड़वा बहाए दीत, जाए के मोटका के घर में परत। सही कहत हई। मुला बहिनी, तोहरे देवरान जेठान का मामिला हुआ, बीच में का करे हम बोली। अच्छा बहिनी, हम जात हई, आपन जवन समझ में आए तवन किही। मुला बहिनी, ई तो बहुत गलत काम किहे हैं तोहरे मोटका जेठान। आग लगाई दिहन बहिनी, अब्बे देखा कैसे बरत है भक भकाई के। बतावा ले बहिनी, एक दिन हम मोटका के नलका के लगे एक ठो नेबुआ के पेड़ बैठाए देहे रहन। मारे हईमस में मोटका उखाड़ के बहाए देहे रहिन। तब उनका हम अपने जमीनी में केरा के पेड़ लगावे दियब? कतई न लगावे दियब। ले चलत हई अपने बगिया में ही लगाए दियब। आवे हियरे मोटका। चली बहिनी देखी, आज त हमार पेड़वा तिनची हरराई गवा होए, एकाध 2 इंची त जरूर बढ़ा होए। अरे मोरी माई रे, अरे मोरे बप्पा रे, ई हमार केरवा के पेड़वा का होइगा? अरे मोरी बहिनी, हमार पेड़वा त जरिया सहित कौनो उखाड़ी लई गए। अरे मोरी बहिनी, एकदम नामो निशान नाई छोड़े बा। आखिर ई कवन भतार काटी उखाड़ी सकत है? जाई बहिनी, तिनची घिया और छिड़क दी। का भा बड़की जीजी, का भा? अरे चटकीला बहिनी, कलिहा तू देखी हू ना, हम यही पेड़वा लगाए के गयन है। हाँ, हाँ जीजी, देखेन तो, यही तो लगाए गए रही। आज देखत यहाँ चटकीला बहिनी, केरवा के पेड़वा ही ना आई ना। का जानी कवन भतार काटी जरिया सहित गायब कई दिहिस। हे जीजी। का रे चटकीली? जीजी, अगर हमार नाव ना लिया तो हम बताई। हे या चटकीला बहिनी, कान पकड़त हई, तोहार नाव हम लेबे न करब। खाली तू बताए दिया कि कवन भतार काटी हमार केरा के पेड़ उखाड़े बा। हे जीजी, केहू दूसर नाय, उहै तोहार छोटकी देवरनिया। का कहियो बहिनी, दखिनाही? हाँ जीजी, उहै दखिनाही। मुला तुहे हमार कसम बा, हमार नाव लिहू ना। नाव गाँव के गई ऐसी के तैसी। ये घुघुटाहा भतार काटा हमार पेड़ उखाड़ी नी कैसे? अरे मोरी बहिनी, लागत बा मोटकी हमका पिटवाई दे का। चलत हई बहिनी, यही कोने में लुकान रहब, नाहीं त आज त हमार हड्डी पसली एक्कौ न बचे। कहाँ गए रे नटुल्ली भतार काटी? निखर बहिरे। वैसे झगड़वा सुनम त बहुत आनंद आवत है, बहुत। दखिनाही, ए दखिनाही भतार काटी, आ बहिरे निखर, आ तुअर पूत भतार काटी, तुअर सत्यानाश हुए, तुअर खटिया निखर जाए, तुअर प्लास्टिक वाला किया परी जाए। निखरा, निखर तू काहे ना भतार काटा, डराई गयू? काहे हमार केरा उखाड़ियो, काहे उखाड़ियो? जैसे हम बैठा यहाँ। गरियाउब ना त का तहार आरती उतारब भतार काटा। रामलाल कइ नानी, ए जिज्जी, अपनी औकात में रहियो। तू हमरे मनसेधू का नाव लइके गरियाउबू त हमहू तहरे मनसेधू का नाव लइके गरियाउब। गरिया भतार काटी गरिया। बनवारी का नानी, बनवारी का नानी, लिया सुना। आही रे मोरी मइया, देखत यह बहिनी एकै भतार काटी का। छोटे बड़े त कउनो इज्जतिन नाई न बहिनी। बड़कऊ का नाव लइ लइ गरियावती हैं। ए जिज्जी, जब बड़का छोटके का ना कदरी करे, त छोटका बड़के के कवन कदरी करे? जवन देबू तउने पउबू। लियन दियन गाय अपने ऐसी का तैसी में। हम त तैसे कउनो मतलबे नाई रखे चाहित भतार काटी। तुअरिन जाति त हम अलगे भयन है तुअरिन जाति। हे मोटकऊ, हमहू तुमसे कउनो मतलब नाई रखे चाहित। यक्कन रहिउ हरदम परी रहत रहिउ खटिया बिछाए। अउर जब से अलगाए गए तब से तुहे टहली नाई आटत। एक्को मिनट घरे नाई बैठे तू, हरदम झुझुआती रहत। भतार काटो न टुल्लो, चाहे हम सोई या चाहे टहल करी, तही से कवन मतलब बा? हमसे कवन मतलब रहे? हमसे नाई कउनो मतलब बा। अच्छा, यू कुल छोड़, ई बताओ दखिनाही, तै हमार केरा का पेड़ काहे उखारे? अबहीं काल्हिन यही बैठाए के गयन। ई बतावा बड़की जिज्जी, तुमका के कहिस हमरे जमीनिया में केरवा पेड़वा बैठावे? जब बूढ़ा बुढ़ऊ बाँट देहे हैं सबका हिस्सा, त तू अपने में बैठावा, का करे हमरे में लाइके बैठाए रहे? अरे एक ठो केरा के पेड़ तोहरे जमीनी में गाड़ देहन, त का तोहार जमीनिया हम लइ लियती रहे? तोहार कउनो भरोसा बा मोटका? आज का पेड़ बैठाए दिहो, बिहान का लाइके मड़ई छाए लेब, त हम रिस्क नाई लिए चाहे। जा, जहाँ तोहार हुआ वहीं बैठायो केरा का पेड़। अरे है मशीनियो भतार काटा, कुल मिलाए के तू जलन के मारे हमार पेड़वा उखारे है, जलन के मारे। तू सोचत यह कि तोहरे में केरवा फरे, आ तू ही कमा, आ तू ही खूब केरा खा। अरे मोटकऊ, एक पेड़ केरा से केतना भारी हमार आमदनी होइ जाए। हम तो वैसे केरा के बगिया लगाए है, चोराए चोराए तो तू हमरे महके ले ले जात हू, रोज रोज खात हू। कब तक देखे है रे दखिनाही भतार काटी, कब देखे तोरे महका केरा चोरायल है? अरे जीजी, देखेन तो बहुत दाई, मुला हम कहन खाए पिए वाली चीज आटे, खाए पिए दी, ना तोहरी इज्जतिया वही उतार लिहे हुई। हले लिया अपन केरा का पेड़ और ले जाए के अपने जमीन में बैठावा, हमसे ज्यादा बहस करा नहीं। जा बहिनी, और चारी वरिया लगाई थी केरवा के पेड़वा, त नीक के जमबई नाई करा। ए दखिनाही जमीनिया बड़ी नीक बाटे। सोचत रहन यहीं बैठाए दी, जौने नीक के केरवा होई जात। तवनी दखिनाही भतार काटी बैठावई नाई दियती बिया। ए जीजी, जमीनिया नीक अपने नाई बनी जा। जमीनिया नीक बनावे ताई मेहनत करे के पड़त। ई जमीनिया हमहू आ कलुआ के बप्पा गुआरी गुआरी जुअती जुअती एकदम मुलायम बनाए है। यहमा खाद पानी डाए है, दिन रात यहमा खर निकारा करी थी, तब ई भुइयां उपजाऊ बा जीजी। जाए के बड़काऊ से कहि दिया कि ट्रैक्टरे वैक्टरे ला जोताए जावे पूरा खेतवा, और गोबरे वाली खाद लइ जाए के डरवाए दिया पूरे खेते भरे में। तब वही लागे हमरे माँ से पूती लइ जाए, लइ जाए गाड़ दिहु बड़की जीजी। त जीजी तोहरे घरे रुपया रुपया आवै लागे। आ जीजी जबले तोहार केरा ना तैयार होए, तबले हमरे घरे एकदम छूट बा, जतना मन कहे वतना केरा खाए। और पैसा दिए के जरूरत ही नाई। आही रे मोरी मैया, गजब रे दखिनाही, तहिका हम बहुत गलत समझती रहन, मुला तही तो बड़ी नीक है। अरे मोरी बहिनी, हम तो सोचे रहन दुनो अब्बन मूड़ फोरवल कई देंगे। एतना चुंगली लगायन बहिनी, तब्बो नाय काम करिस हमार चुंगलिए। अब चली बहिनी, हम खसक ली, नाय कहूँ हमार नाव आइ जाए, त दुनो जनी हमें हेर हेर मरिहैं।